का बनवत है बिट्टी, महकत बड़ा? बड़की अम्मी, पूड़ी बनउबे और खीर। अच्छा, पूड़ी बनउबू आलू के? हाँ। अच्छा, तोहरे हियाँ तो मिले ना। चलत हई हमहू अपने पतोहुन से कहि देब आलू बैठा के बनाई नहीं पूड़ी। बड़ा मन करत खाए के। तबे महकतई रहा, हम सोचे कहाँ काऊ महकत, जाई देखी उनके ओरी काऊ बनत। देबू दू ठे मऊ के? मम्मी पूछे पड़े। आग लग जाए, तोहर अम्मी तो छिरकबो न करिहीं। हे दुलहिन। हाँ दीदी। तैयारी कइ ल कुल चीजी के, ओकरे बाद आग बारी न। हाँ। जानत हू आग एक दइये बर जात है, धन धोरा एस त तैयार नाई रहते कौनो चीज, त ऐसे ही आँच जात है फालतू है। अब कुल तैयारी होइ जाए तब जाए के बारब, जौने फटाफट कुल बनई। चाउर बीनिन कि नाई हो, नहीं कहे रहू कि नाई? हाँ, कहे पे रहे, बीनत होइहीं। अच्छा दुलहिन, ए दुलहिन। का भा दीदी, का बोलावत हो? चौरा बिनाई गया? बीनत है। अच्छा, बीन ला फट्ट से, तब ओकरे बाद भाते क अदहन धई देई, भात, सब्जी, रोटी फट्ट से हम तू बनाई लेई, खलियाई जाई, चौरे के पापड़ बनाई लिहा जाई। ए दुलहिन, का बनवत हो? यही अम्मा, भात नाई देत ही, आलू, गोभी, मटर के सब्जी बनाई देत ही, रोटी चट्टे पोई देत ही। आग लगा जाए, रोज तोहर दाल, चावल, भाजी, रोटी चलत है। हम कहत रहे आलू के पूड़ी बनाई न तू, हमार बड़ा मन करत है खाए के। बा का अम्मा फिर? अरे नाही, समय चीज हवे, जानत हौ, हरियर धनिया उनिया अब चला जाए, आलू नहीं बा, सीजन चली जाए, अबे तो ये ठंडी में खाई जाए 10 दिन। हाँ ठीक है, लेकिन का जरूरी बाटे रोज आलू के परेठा? अबे परसों ये छिम्मी के बनाए रहे, तब से तो हूँ जरूर कतौरान परोसन देख के आई होबू। छिम्मी के अलग होत है, आलू के अलग होत है। रोटी सोटी मत बनाओ रे, हम रोटी फोटी ना खाबई। आलू के परेठा बनवा और सब्जी मस्त के, और वही टमाटर के चटनी बनाना मस्त, वही खाबई। ए दुलहिन, जा तब तू ओका धइयावा चाउर और कुकर लियावा, आलू धोए के लियावा चढ़ाई, नहीं त लाइट बाटे, इंडक्शन पे आलू धई दुबलाई, और आग बार के ही चला पोई ले पूड़ी, और हरियर चटनी पीस दू। अब का करबू? जी भाग लगी रहा तो साथ हाथ एक बार लड़के मन की नहीं है। हाँ, अब हम सबे कहबई आज अम्मा ई बनाई दे, तब त ना बनवाबू। त का हमही खाबई? हमरे बहाना तोहू सबे त मरबू चट चट्टे। जो परोसे पूछ का बनता। सुखई पुड़िये बने का? परोसे का पूछे जाई? हम जौन कहत है उ बने, परोसे परोसे पता लगाउबू। अरे देखी थे कौनो चीज परोसी बनाई देही तोहे महकई लागे, तुहे चीज तोहू बनाई देबू, बनवाउबू हमसे सबे से। त का भा? का भा? अबे चौरक पापड़ परोसे काल बना है त कहत है ना, आजो बनाई दे तू सभी। इनकर त आदत है छोटकी, सोढ़े में गोड़ ना आवे के। हमसे बनाई दे, बिट्टी को उठा के दे दे ही। हाँ। कौन जरूरत बा हमसे पापड़ बनउबे? और का बने अम्मा, खाली पुड़िया ही? पूड़ी बनने आवा, सब्जी बनने आवा, टमाटर के चटनी बनाई दे, और का सुखई खाब का? 52 आइटम ना बनउब हम सब, आलू भरी पूड़ी बनउबे, हरियर चटनी। बस। बस। हाँ, तो बनवा, चाहे जौने बनवा। जो रे लेकिन आलू पूड़ी बने चाहे। ठीक है। हाँ। सब्जी फब्जी मत बनवा, चावल फावल ना खाबे रोज रोज। तब तू रोटी के चकई बिगड़ावा, बड़ा बड़ा बने। अबई कुल बिगड़ाई तोप के रख दे, का मतलब अब वहाँ चकई झुराई जाए। अउ आलू उबाल दे, उही अंदर ही लिया, मैं छोल लिया जाए, अउ तब परेठा बन जाए, जानू। हाँ। आलू सालू भूज ले, ओकरे बाद तब अपन जल्दी जल्दी बनाई लेब। जे जैसन पे बैठाई दे एक कुकर आलू। गई बनावा बैठावई। लाइट तो बा। सब जनी जाबे करही। अब तू जा बैठे, तोहे खाए से मतलब। तीन तीन जनी हऊ, रकम रकम के बने के खियउबो न करबू का? हाँ, रकम रकम का खाबू। त एक काम करू ना, अगर बेल न पावत जाबे, फाटे छितराए, त आइके बेलवाऊ। हाँ, हम बेल देबे, चला सेकत जाऊ। हाँ। हाँ, तीन तीन जनी हऊ, केहू के बेले के सहूर नाई बा। तोहर सबके माई बाप काउ सीखे हैं? जैसे बनौती नाई बड़ी आऊ है, एस बोलत हऊ। एकरे बिटिया कौन गुण बा है? हाँ, कुल फुहरई तहिन, बेल दही पक से बहि जाए, अपने बिटियन के नाई देखतीन। हमेशा अरे, अपने बिटियन के केथक सहूर नाई सिखाए हइन कि जहाँ जाए बनई चुनई देई, एस सब्जी बनई देही, जेकर चार रोटी खाए खो, एक्कई रोटी खाए, और मर जाए मनई। अब हम उहे बनाई दे दे घोर के, कहीं चुपकार बनाई दे। हाँ, तब कहीं चुपकार बनाई दे। तब चल, एका हम बनवत ही चकई, जो देख आलू उबाला तहिन कि नाई। ठीक बा, लइके हाँ, आवत लइके आऊ बोला होइते। ए छोटका, छोटका। का भा दीदी? अलुआ होइ गया? हाँ हो, दुई सीटी मारे बा। होइ गया होए, चला ले जाए, छील जाए। तब चला तू चूल्हा के लगे बैठा, हम लेके आवत हई। जंतु नाई वहाँ बूढ़ा का आग लग जाए पेटे में। हाँ, छनछनाई लागत हिन। तब चला बैठ, हम लेके आवत है। ठीक बा। हे दीदी, काहे? अच्छा, लियावत हईं, लई आवे जल्दी से अलुआ तब ना। हे दीदी, दुइ सीटी में होइ गया होए। तब का न कुकरे में दुइ सीटी, यहाँ एक सीटी में छितराइ जात है आलू सालू। वही कहे तब लइके आवा ना कोल जाए। हाँ, पहले छोल ली तब एक काम तोप देता है ना। हले, लइके आई गए। लई आवा छोटका, खोला, भाप निकला बा। हाँ, निकला बा। हाँ, तो खोला, छोल लिया जाए। एक बार सीटी उठा लिया करा। हाँ, होई तो गए बा। होई तो गवा बा। के थम हे हिम रखा, छोल, छोल। टोपवा में। ला छोलत जा। छोल ला फटाफट छोटका, खूब निक के पराठा बनवा जाए चटकारे। चला बूढ़ा के बहाना हमहू से त खाबई करबई। हाँ दीदी, सही कहता हूँ। पका हम सब मुँह में ढक्कन थोड़ो लगाए रहबई। और बूढ़ा इधर चटकोर हेरे, हम सभे सुक्खा हेरी। एस चटकोर चटकोर खाए के इनकर मन करत बुढ़ाई जाए, जना लड़किया हुवइया बा। हम तो कहत हई दीदी, खूब तीत कइ दे अलुवई। हाँ, त का तू न खाबू का? तीत कइ दे। तार तो सीना पिराए लागत है। हाँ दीदी। अपन नाई जानत हू है। अब का जरूरी बाटा इहे खात हईन त खाए दे। तब कवन हमार तोहार खात हईन है। अब उनकर मनसेधू कमाता। हाँ। अब हाँ तेले में सब्जी का हद्दा बनाई दे, रच्चू चुगई ही। और लेके भागे लगी गाँव में तेल ले ही नहीं नहने। यहाँ तू बेल ले तू परेठा। हाँ दीदी, हमरे आवत है। तोरे हो? हमहू का आवत है दीदी। चला अच्छा बाटे, इतना इतना गद बा। हम सबे जई देवरान जेठान ही, सब जनी कुल बनवई चुनवई में, गावई नाचई में कुलिम करतबी यही। हाँ। ई नाई कि जहाँ जाई नेकुरा कटवाई दे, जाई गोबर कई दे कुल। सब पूछे कहे चला पूड़ी उड़ी बने, मान ला सब्जिये कहे बनवई के। अरे छोटका तोहे का बताई, फुफुआ सास किहे गई रहे नाचे गाए, इतना गाना गाई ना कि फेमस होइ गए। कहीं अरे चला जब वही दुलहिन त लिया आई आऊ गई ही नचही। अच्छा। अब त बियाह परत है त सोचत हिन कि आवे कम से कम रौनक त रहे घरे में। लेकिन बूढ़ा न जाए देथिन। बूढ़ा जाए न देही, कहाँ अब न जाई। ई सोचत हिन कि हम तू चली जाबे त इहाँ के करे? हाँ। ई ना जन तू। अब न जाई। और वहाँ दीदी लोगे हैं, ननद लोगी, आवे के होए त बोलाई लेही रोज, कहीं बिट्टी चली आओ ना। और वहाँ हमसे पूछी चली जाई रच के चार दिना बदे नैहरे, त जरी जाए उनकर। हाँ। बोलाई त बनवाई खियावाई रहई आपन। भला बनैही खियैही। कहाँ उनके सहुरई बा? अरे जब बियाह नाई भराई ही रहीन त बनवत खियावत रहीन। नाही। तब तक बोलायत रहीन। हाँ, मोबाइल ले खावा घुसुर जाए। हाँ, एक त एक चीज हमें इनकर ई नेवर लागत बूढ़ा के ना, इनकर बिटिया अगर इन्हें कैसो बनाई दे गोबरे से त खाई लेही। हाँ। चला नगद बा, नगद बा कह के। और हम सब अगर रजक्या उपाई रहे उनमें ना, तब अरे बाप रे, भला खाई ले। चार बार। जनवाई दे। और का ना? बड़की माई से बतावत रहिन कि ए मझिलकऊ के कहाँ रोटी पोवत हिन, त कतौ मोट मोट, कतौ पातर पातर, और चूल्हा पे सेकिन नाई पौतिन, तोहार बुराई करत रहिन बड़की माई से। हम कहे नाई, आज बात परत कह देत ही, देखा दुलहिन लड़ू जिन, झगड़े लगौबू। नाही, हम का करे लड़ब? हाँ। का करे बुराई करती सबके? सिखावे चाहे ना, उनकर बिटियन का पेटे में से सीखे रहिन का? अब तक तो बूढ़ा अंगुरी पकड़ पकड़ उनकर बतावत हिन कुल चीज। हाँ, ई करा, ऊ करा। हाँ। बन गई हो, जुड़वाई दी हो, इन सबके खियाए होई। अरे, पहले रसोइया के दिने ना, नंदोई बतावत रहन, उ त फोन करे रहे त। पहले रसोइया के दिने कहै कि बनवै बिदा कह दे है, त मोट पातर टेढ़ बाकुल कुल रोटी बनाई दी, के थौलाए नाई ने। और गजरे खेलुआ बनाई दीन, एक झउआ चीनिये झोंक दीन। के थौला नाई। काजू बादाम नउबे नाई किहिन। जब इनकर माई डाले सिखाए होई तब ना। तब। आँखी तो देखे नाई रही नहीं आई। हम सबे जब बियाह होइ गया है, तब जाए के पावे लागिन कुल चीज। हे दीदी, काम वाम करे कह देना, जहीं अपने माई कहीं हमसे काम करवावत हईन। ए दुलहिन, हम त सोचत हई नंदे के बर्थडे आवता। और उनकरे बेटवा का आवत आटे, बोलउबे करही। अपने काम ना बोलही, बेटउआ काम जरूरे बोलही। तीनों जने ना 3 दिन पहले ही चल के फाट पारा जाए। हाँ, और कुछ करा ना जाए। हाँ, करा ना जाए। अइबी करा जाए कि पेट पिरात ही पिराता, और जैसे वो आवत हिन, ये बैठत हिन छितराई के, हाँ। वैसे हमहू तोहू बैठ बैठ खावा जाए सब जने नाटक कई कई। अब आ खटिया बैठ जाई, टांग छितराई। तरा ले कही, "भौजी नीचे बैठ।" हाँ, तब का? उ तो चाहत हिन हम सबे उनकरे आगे झुक के रही। हाँ, नौकर बनी। उहइ ने, छोटकी रे, जब हम सब उनकरे हियाँ चला जाए ने, फरमाइश करा जाए। हाँ। झूठे कह दे ना, "दीदी, तोरे हथवा की निक लागत है।" हाँ। जवन चीज ये गुड़ गोबर से बनवाई, वह बनवावा जाए। तब का? जवने बेइज्जती होई उनकर। तब त सब खाए बरई ही त। हाँ। नाई बा कि एक जने खाई। नाही, हम ई सोचित केतना यूट्यूब पे देख देख बनई ही। हाँ। है ना? गड़बड़ थोइन जाए, उ त जनाई जना जाए। नमकवा यूट्यूब पे बताए केतना नावा, उतना नावा। हाँ, तबे तो झोंक देथिन। के ढेर हो जात पानी नायक बढ़ाई देही। हाँ। तू सब त आइन नाई रहू, हमार बियाह भरा पहिले ही हम अम्मा से कही कि अम्मा इन्हें से एक सहूर सिखावा, कहाँ होए बीते। अरे। जैसे सबके बीता तो ऐसे नहुक बीते। शहर में करे हैं ने। हाँ। जौने काम न करे के पड़े। तब का? अलुइया कैसन फतफतान बाटे रे, देखत है लिसलिसियाता। हाँ। एकाक अलुइया नाई नगद बाटे। बलुआहा जैसे बा। हाँ। त ए छोटका, तू मसाला उसाला रेडी कइले, अब त छिलाई वाला बा। हाँ, हम सब छील लेबै। तब का ना? अउ आग ओग धरावा ए सड़म्फा। हाँ? तू आग धरावा, जानू, तू आग बढ़िया धराई दे, तू झट से आग लगावे माहिर रहू तू। हाँ। हाँ। दीदी, अगी तुहू लगाई लेत हू चूल्हा में। ताना मार देता हूँ। का ए, करे, अलुइया चूल्हा खराब बा का? हाँ? खराब बा जैसे। ऐसे हम अउ छोले है दुल्हनिया लिबिर लिबिर करत रहा। फेंक दे। जाए के दे। जन खराब है, बूढ़ा कहीं ऐसे ही बनाए हैं। चटनी अब पीसे ना, हाँ। अम्मा कह दे लम्बा खेलो ये चीखा चटनिया से। हाँ। उहे दे दे। सड़लका उहे दे दे, उठाए ले ना। अब धोई लेत है। हाँ, तब खाना दे दे खाए। बड़ा आलू का दे दे, खाए खाए फूले शुगर भवा मराई हम ऐसे का। हाँ, हे दीदी जा धो ले है, आओ माचिस गया। और मरचा, लहसुन, धनिया कुल ले आवा। हाँ। हाँ। दीदी, हम जाते हैं मसालो पीस लेबै। तब का जा पीस ले, सीली पीसू। हाँ। चटकार बने जौने नगद लागे। और का? ले, कौआ उठाए ले गया। हला ला, कौआ उठाए ले गया। हाँ। बटवाई नहीं करा। अच्छा, जा, जा। अब काऊ देबू? जा दुल्हन, तू मसलवा तैयार ठीक बा दीदी, जा। जात ही। जाए के हमार सबका बुराई करत ही। तब का ना? अम्मा से। तोहार कराई, एक पदेस कराई। हमार का कराई, कराई? दीदी, हम हऊ अच्छी है। बड़ी अच्छी हऊ की। हाँ। का रे बना कि भसड़े देवा दिन भर? तब से ले। सड़ल की अलुइये देते का है? भूख हे लाग बा। खेल बा। हला ला लोके। दू चार ठो अलुइये लिया खा ले तब से। क्या केतना बटवाई क्या रहा? तब अलुइये खाई, चटनी पीस दे रहा परेठा खाई के। हाँ। इनका तो छोड़ा ही नाहीं भरतई। भल बहु खात हिन रे, खाए लगी ही इतना हिची ही, जब खाए ले ही ना टाइल चढ़ जाए, बाद में कहीं हाँ। खाना ही ना खाब। अगझाई लगी ही पिछवारे जाए के। हाँ, का जरूरी बे इतना खाए के? हम सभे खाए लेबै ने कुल। तोहर पातर का हिचत हूँ। हाँ दीदी, हिचित तौ, लेकिन मोटात नाहीं है, तोहरी के नहीं है। हमरी के नहीं है, ना होई पाबू, सपना ही देखत रहा। देखत हौ दीदी, आग धइले सबे आइन नाहीं। अरे, ओ बीरबल के खिचड़ी कइ देथिन, कौनो चीज ये करथिन त। हाँ। दुलहिन लइके आवा मसलवा। ला दीदी। तू त सीली पिसवइया रहू। और का, ननका मिक्सरवा में पीस दे, 10 घंटा लागे सीली में पीसे के। अच्छा, पलटा उल्टा लिया आई हऊ? जा पलटा लइके आवा। दुलहिन आग बहुत धनधोरवा बारे हऊ। का करी दीदी, जब बारी गवा। कहे तब तोहसे तू आग लगावे में माहिर रहू। हाँ। जल्दी अउतौ नहीं है। अइहीं टूट पर है क्या? पौतै न होइहीं, उन्हीं पलटवन देखात होए। ला। दुलहिन खूब मरचा ना आए हउ, झराता। का करी दीदी, हम कहे चुपका रहे, बढ़िया रहे। इतनी नाजुक पली हउ तू सभी, खांसी आवे लाग। झराता। कुल उड़ के हमरे मुँहे पावता। हाँ। नाजुक पली हउ, आवा है यहीं बैठे। नाही दीदी। अब हाँ समझ में आई जाए दा। कराही एकदम लाल होइ गई बा। का का नाय रहू? लहसुन, मरचा, आदि। अच्छा, अच्छा बा है। अब ना ना तू त अम्मा छनछनाए लगतू। धनियो बिसर गया का? डाले रहे। अच्छा। तबै त हरियर बा। तो बतावत त नाई अहिन। हमहू सबे जानी है, ई ना त ना पता है। तोहईं ढेर जानत हू, सबके माई भई रहत हू। नाही दीदी। हाँ, हाँ, ठीक बा, नून न ना रहे, तू जान जाऊ। तू तो कुल जानत हू न। चीख लेबै। चीख त लेबै करबू। ई बहाने दमक देबू दू ठी की। तब का? तब का? आलू ले आओ फोर, हे आटा एहर कर दुलहिन। द। हेलो। और नून एक डब्बा द, नाई नून अंदाज के। जा, नून लेके आवा। एक धई देते। हाँ, धई आवा। चलावा दुलहिन, पानी जर जाए कुल, नहीं तो गिलपोक हो जाए। और चौका बेलना कुल आइब ना। बुढ़ऊ पगलान हइन हमरे परेठा खाए बिने। जीव लो बियान भमार। हे दीदी, गई रहे हम परोसे, पूड़ी और खीर बनता। अच्छा। देख के आए रहे झाँक। और एहर सरकिया उतई, खिड़वा एहर कैले। ललचही है। ला दीदी। अब आज जल्दी ना होए, सेकै साकै में अल्लाई लगी ही तब। कहीं मर गया का रे तन्ने। बनाई के पहले हम सब एका खाए लेवा जाए, तब बूढ़ा पूछा जाए। हाँ, मरही भगबू गाँव में। अच्छा, देखी थे, नहीं मरवाई ले आग बका, मरही। देख महकाता। दीदी, चौंका जिन, झलका निकल गया है। ना। महकत त बा दूरिये से। देखो कुहिन काव लाग बा कुल। चलावा बढ़िया से। खूब दा हम चलाई। हाँ। कमजोर रहू तो गिर परबू अब ही। अब करहिए उलट गया। हाँ। तोहरी के नहीं है, जैसे देखी एहर काम करी ओहर। अच्छा, एक्कउ बात छोड़तू नाय, बड़वार छोट कर रच के वो हम नाय ने। नाही दीदी। नाही दीदी। और लगाई? का और लगाऊबू? ओका खुदुर दा। ओइसे नून बल भर झोंके हई। नूनवा तेज हो जाए दीदी। तेज हो जाए त का भा, तुसे बाऊ खाऊ। अदरची लाल होई दे। तब सोन है, नहीं त ना कहीं का रे लाल नाई के, अरे सोन नाई आवता। हाँ। बूढ़ा क त जानत हू नखरा दुनिया भरे के रहत है। रचिक पाई रहे गाँव भर जान जाए। हाँ। उहो एक बार न कही, दसन बार। अउ आज तोहार परीक्षा लेब कि बेल लेथू कि नाई बेल लेथू, तोहराऊ। हाँ, हाँ, जिन करा। अउ अगर परेठा फाड़ त हम तोहई फाड़ देबई। दीदी आवत है। खूब बढ़िया बेलन ना फाटे। तब का न, निक बनाऊ। हे, एक बार वीडियो बनाए रही, बेलन उठाए लेकिन फाट गया। हाँ, वो थक दाली के रहा ना। अच्छा। दाली वाला केउ जल्दी बनाई नहीं पाउत। अरे, एक एक मेहरारू वहीं जेकरे सहूर नाई ना, पानी ना गील कई तब बेलत ही। हाँ, दलिया में। तब का? उ वाला नाई बनाए है, आलू वाला धीरे धीरे सीख ले है। देखा, जे खाए जानत है, उ बनवाई जानत है। हाँ। जे खाइन नाई जानत, उ का बनाए? तब का? लेकिन दुलहिन तोहरी के नाई अगर मेहरारू रहे, खाए खूब गुबुर गुबुर जाने, हाँ। और जांगर बिल्कुल ना रहे। हाँ। कौनो चीज न बनवाई के, न केथऊ के। काहे के बनैत नाई क्या हम? बड़ा बनवत हू कि घोरिन देत हू। तू सोचत हू बड़ा निक बनैत ह का? घोर देत हू एक झउआ पानी नाई के। और कुल अचिए झोंके जाता हू, आराम से बरई दे। जैसे तै धोतिया खुड़ुर खुड़ुर करत रहत हू, वैसे अगियाऊ। अब हाँ बुताई देबे, कुल धुआं हमरे मुँहे पाए। अपना तो टिक्के बैठी है। तोहई लागे कि हमई। हाँ, इन्हें बरई दे, झोंके जात हिन, झोंके जात हिन, ऐसे ही बरत धीरे धीरे बरई दे तू ने। जना एका बलकावई के बा। अचिए तो लगता ही देखत नाई है बरत या। कहाँ गइन बूढ़ा? जाए दे तू, अब हाँ, आई जाही कहीं दे आलू, वही खाई के उरल का। हाँ। आया हु है। कच्चा आलू नहीं है। तब का? खड़ी खड़ी बा आलू ये फोरा। अरे फूटे, उतर जाए तब की फोड़ देई। मनो चूल्हवे फूटी जाए। हाँ, तो तू डाल दे, तू फोड़ दे। हाँ, सही कहता है। नावा, नावा। करे बना ना या भाई। मुँहा बावा अम्मा, मुँहा बावा, इसे नाई देई मुँहा में। हाँ। जना मुँहे कवर हौ का? बीरबल के खिचड़ी बनवे बैठी है आज। जैसे तू फरमाई दिहू, तुरंते बन जाए। बढ़िया उ है। वो तुम्हारा जान निकरता। जा नून पानी पी ले। इन्हें क्या तही ललचत ही। हाँ। हम तो सोचे कि गरम गरम निकरत हो, एक आध पूड़ी लेके चली। लेके चली। कहाँ गए रहू अम्मा, करिछा लग गा तोहरे? का जानी परोसे गई। निक लागत। पकड़ाई गई। हाँ, गई रही चूल्हा झाँके केहू के। ऐसे लकड़ी पकड़े होइहीं। हाँ। कहाँ लाग दुल्हनिया, पोंछ दे। आ मथवा में लाग बा। अब कैसन आज के पेंट करे हो मुँहा? अरे न जनबू, सोचत हिन केतना गोराई जाई। हम फाउंडेशन फेंक दे रहे, एक्सपायर रहा, पोत लिहिन उहई। वही तोरई वाला लगाए हैं। हाँ, तू एक्सपायर रहा। दाना निकर गया है। देखा अम्मा, अब हाँ जल्दी मचाए हऊ, ऐसे उतार देबे त कहबू सोन सोन कर, खूब लाल कर। हाँ, सोन तो खाबे करे, तब? जानबे करत। हाँ। धाय, धाय। बहुत बा। ना निक रहे जानत हूँ, तोहरे मुड़वे धरब। हाँ, काहे ना निक रहे, इतना मेहनत से बनवत है। हे धाय धाय पलटवाई छोरा ताटै ललचहिया। सोचत आटे कि अलुआ खींच लई अपने ओरी। ई देखत रहू, बनवत रहे, खात रहे, दू दू पूड़ी मार दे। हाँ। ओकर देहु जिन। उतार देता ही अब। अब उतारा, होई गइल बा, जल्दी। हटा नहीं तोहरे ऊपर उतारब। नहीं। अब तौना धरा जल्दी। अब हई ना धरब अम्मा तौना, जरैले आगे। एन करता उर भुखाई गई हैं। लड़किया भाई है। दे चोखवा रच के चीखी, नून भले बा। हला ला चीख तू काहन ला। हाँ, मुँहे ना। ला, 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 बाबा, बाबा मुँहा। अरे भाई रे, झर जाबे हम। लोक लिही। दे रे हाथ सलवा दे। हाला दीदी। हाँ, बड़ा नीक बा। ले। नून, नून भले बा। ले जा गाँव भर बताई और नून तेज बा। कैसे तेज होइ जाए, हम नाऊ और तेज होइ जाए। भले बा। तू नाय हो, तू जरूर चटक हो जाता। ए चटक खाथिन। नून तेज बा ना, वैसे तोहार गलवा तेज बा, वैसे नूनो तेज कर देतू। नहीं दीदी, हम अच्छा बनाइत, लेकिन अम्मा के नाते तेज कर देत, जौने खाई ने। अरे अम्मा बनउवे कहतिन न बा, कुल काट कूट के कहतिन ऊपर से ना आई दे। ये सभी तेजे खाए हैं नैहरे में, तो का करई? हाँ। चटक खाथिन, आए रहिन ना, एक पौआ नून नाई के बनवई, और कराहिन लेके बैठई। जानित ना जाना। इतना ही निंदा करत हू जब ओन्हनई की वजह से बीता जाता, जानू कि नाई? अब हाँ तीनों पतोह बैठ जाई त बीते ना। आय माई, आय बापा करे लगी कपारे फाड़। कहो अम्मा, तू रसोइया में बैठ के खाबू, त इहे तेरा नौसी की पतोह हुआ ही। रसोइया में थोड़ा होई, हम लम्बे हैं। हाँ, तो हमहू सब लम्बे हैं, ले रे कक्कवा, ले उठाओ। अरे दीदी, जरा ता। जरत ना होत त का ले? खाबू त ऐसे तो सलवा कुरे देब तोहरे मुड़वा पे। ये जान ले त जा। इहे सीखी ही ना, त तू यहाँ हटी जा ना। ए देश के माई है। दे रे थरिया दे नाई फैलाई। वाह, वाह, लिया बता। हे आई, हे पलट, तू काहे ना, तू तो है और। इन्हें दूरी में ना जाए बिदा बहुत अच्छा लागत है। हाँ, अरे एक बहाने झाँकी यहीं भतारे के की। हाँ। नहीं दीदी। यह केवाड़ी बंद बा, इन्हें नहीं निक लागत है। मना त हमार कहत ना, तेल नाई के फटाफट कचौड़ी छान दे, और हमें बेलहू के ना परे, सेकहू के ना परे, दीदी, सही कहत। तेलहू ना लगावे के परे। अरे बाप रे। बुढ़िया जर जाए लेकिन। हाँ। हटाओ कराही ओहर धर, जरत नाइन, हटाई दे। जरत त बा। अरे दीदी। बहिनी, हला ला ओहरई धरा, कहाँ इतना जरत, पकड़ा पहिले। आग अब ऐसे रहा, धुआं फेंक दे, जुड़ाई दे रच के। चकई बनवा दुलहिन, खूब निक निक चकई बनवा। हे करिके लगबा दब। हला धोवा। बे धुआं कुल। ले, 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 खुश होवा। हाँ, करे धुआं लागल है। धोई लिहू? हाँ। चकई बनवा फटाफट। दे दुलहिनिया, आटा दे, चकई बनवाई। हट। आ ओकरे बाद एक एक जने पारी क परवा बनवा, पहिले के बनाए? काऊ? यही पुड़िया के बेले पहिले? तू। हाँ, काहे? अउ के पहिले खाए? हम। हाँ, बस, तब तू पहिले चला बनावा। पहिले खाई ही। देखत ना यहू। पहिले अम्मा खाई, तू खाबू। अम्मा त खाई भइन। बार रे दुलहिनिया सोलगाए है मार। तोय कहत हूँ। तोय कहत हूँ। आग लगा नहीं रही। ले। बर गई आग। ले बनाओ। सही ले बनाओ। दा। लेट होइ जाए। फटाफट बनवा दई देई खाए। उनकर छावा पतात आटे, देखत हऊ आग लगा बा। आए रहिन एक तसला आलू लइके गइन खाए बिदे। कहाँ एक तसला रहा? अरे, तो उतना ही समझा रहा। अब खाए में चोखा ही है। करे कहाँ में तेलवा अब जौन लगाउबई पुड़िया में। हाँ। जो तेल एक डब्बा उठा लिया, एकवा जौन भरा बाटे है, खाली खूब हुलेर कइके हुलेर तेल लगाई बनउबई। अब कहीं इतना मजे मजे तेल लगावत हो, चुकई ना आवत हो। हाँ, तो का भा कहीं हुलेर के बनाउब जो, खूब नीक एकदम। जा भाई, डब्बो उठाई लिया। डब्बो उठाई लिया, अब कटोरी, हाँ, ले आए। दीदी, इतना बड़ा बड़ा? एक आख दुलहिन थरियो ले आऊ, हाँ, सही बा बनवा। कबहू बनाए नाई हऊ जैसे। नाही, तू मोट मोट खात हू। अच्छा। हम पातर पातर खाइत है। तब? तावा लाल होइ गया होए। तावा बनाए लाल बा, तोहार बड़ा निका कि ये बरत तक लाल होइ जाए। बरत ना दीदी, अब उ हमार होइ गया का जना। ए त जहाँ जाथिन रहि जाथिन। हला दीदी, अब गिर थोड़ी जाबै। हमें लागत चली गई रहू देवरे के चुम्मा दे। नाही दीदी। लजावा करा दीदी रची। कवन लाज? जैसे देतू ना वैसे होवाए हउ चार ठे। हाँ। बढ़िया हउ। ला बेला। अच्छा, ये बेली क्या? तब का ना, बेला ही बढ़िया से। तू बेलबू का दीदी? आराम से बेला, तू तो धइक चपेर देता हू। हाँ, जना फाटि जाता। फाटि जाता। ढोक्की ढोक्का हिम बा। अरे तब हाथे से कुल खूने यही, जानू कि नाई? हाँ। एक काम कर, तू खून अब हाँ, तू भर देबू ना तो छितराइन जाए। कुल देखत हऊ कूच कूच के देत ही जौने फाटइ ने। देखा दुलहिन केतना निक बनाए बा। बनाई लेत हमार छोटकी की। कहत ही ने देवरान जेठान सब जनी तीनों जनी खूबई सहूर बाटे। हला तू पलटा नहीं तो बात टूटी जाए। हाँ तू बेला और बेला ना। कहाँ बा? चकइये बनवा भरा हो दुलहिन, भर त लेबै करथू। दुलहिन अपने हाथे भर लेना अपने हिसाब से। उड़ावा तहिने त। हला, चकई। अब तेल लगाई दे। तेलवा लियाओ दुलहिन दा। कटोरी दे। ले। गरम गरम दू ठे देई, कैसे बुढ़िया खाई, ओकर त जना छावा पताता। लड़किया भई रहा थे। उहई त न। सात हाथ तक त जीभिये बंद कर। अरे आज हमारा जिए सासव दाब के खइहीं। जीभ लपकाए लपकाए चुप चुप कइके। और का? ओनहु चुपकार हेरत ही। अरे ओ, हइन ते नहीं सास। तब। राती खाना बनाई भा, काथन बनाउबू न का, ओला रतहू। द हो, ऊ चिमटा द। हल। अगियम ना है ऊ चिमटवा। ऊ चला ग दीदी, गिरी के खड़ा करे है। अगिये धराउबू कि ऐसे धुआं आज हमार अखिये फोड़ देबू? नाही दीदी, ऐसे जिन कहा। जितना आग नाई बरत, उतना हमार आँख फोरने आवत हू धुआं से तू सभी। अब हमरे सबके मन का बा का आगी है। हम बारा जल्दी से। एक तो तै इतना खुड़ुर खुड़ुर करत है, ई से हमार जीव उबियाइ जात है। बार। कैसे बारी, फुकना सुकना नाई बा। हाँ, तो लइके आवा फुकना ना। लकड़ी उठाए हइन छते पे और फूकत हइन। काउ बरे माई? एका उठाई दे तावा के ऊपर और फूकी त काउ बरे? ना बरे दीदी। ना बरे दीदी। सहूर देत कि भगवान इन्हें पिछराई दे रहन। जो फुकना लइया दुलहिनिया हेर के दे। ला, भर दे। आवत ही। मारे धुआं कई धई नाय है, नाक बरतई नाय ने। फूके, तू तो बहुत नीक आग लगावत हू ने। नाई जब फूका तो हाथ लैट्रिन जात हू धोतू नाई तो का करई बरे? हाँ, तू धोवत हू। तब काम तो धोबई करीत है। ला दे। अब खुड़िहारू जी ने अब। हाँ। बर गे दीदी। उ तो बरबई करे, अब खुड़िहारू जिन, ऐसे बरई देखो बढ़िया के। और लगाई दी? नाही, अब जिन लगावा, आराम से आँचे। हम सब जाता ही बैठे। नाही दीदी, जरत रहा ही। हाँ, तब तू बेल सेकला ना। नाही, कैसे अकेले कुल बनाई? अब दे दे बेली ही। अच्छा। हाँ, देखी बेल लेथिन कि नाही। वाह! का थे? अरे! हाँ, त जानता ही ना, दई दे बेल आई, पता त चलाई। हाँ, यही कह रखे। छोट छोट बेला, बड़ा बड़ा ना बेला। काहे ना बेलबू, ऐसे ही बेले के परे जैसे बेला तो दुलहिनिया। एक हिसाब से कि छोट बड़ा काऊ। तब का ना? आन्हउ बहत आटई बुढ़िया बौरान रही परेठा खाए बिने। इहे आदत नाई निक लागत हमार। एनकर बिटिये बना के देहे ना होई ना, तबही कहत हइन बनवाई बदे। रोज रोज पलटा दुलहिन। कमात है न बेटवन, वह गाड़ घिसयो, खाइए, चापई। घरे बैठे बैठे ऑर्डर देथिन। अलुइयो बहुत फोरे पतला भरा। दा। हला बेला, हम ना देबै। दीदी, उतारी? नाही, होए दे लाल लाल। जाना तू केतना नक्शा पा दथिन? हाँ। अब वहाँ कहीं नेफई रहत कहीं कच्चा ही बे। अब अइही बनवई कहीं करिया होइ जाबई है। हाँ, फाउंडेशन छूटी जाए, दे दुल्हनिया। बुढ़ाई दाई। इन चपक गा का दीदी? ई दई दू चिपक गए। तोहरे सहूर नाई ने, ई बतावा ना। ए, पलटा दीदी। के थौके हलला। चिमटवा से। बेला। चिपक गए, छोड़ाई नाई पावत अहिन है। यह निपोर दिहिन एक खे। जाए दुई में आटा लगाई दे। तऊ आटा लगाई दे। के थक सहूर है बेन का? तने उतारा। कहीं हमरे आवत है। दुल्हनिया हम त कहत अहिन बेल रे। जाने कि नाई। हाँ। ए बहा जुड़वाई देही। अम्मा के बोलाई दे, अम्मा नगद नगद बेली ही, नहीं त लियाओ हम बेली। तू बेला, हम सेक दे। हाँ, ले। चिमटो दे। झउआ भरे के पैथन लगाए है, वो जना तो ऐसे ही। छितराई देहु दुलहिन। अरे दीदी। तेलवा लगावा बहिनी, मिर्चुकई के रतहू है। हाँ बा, कहीं एक झउआ तेल नाई दे है, पानी समझे है का? हाँ, पानी समझे है का? अरे पूड़ी सूड़ी में आरी आरी पहुँचाई नाई न तेल। हाँ, उ लग जाए। लग जाए। दीदी बढ़िया बना। जैसे बहुत खाए है। भयंकर देखा बेले हैं नेखे। हाँ। इहे सहूर बा, दा। आलूवा सही से नाई फूटी बा। तऊ। हाँ, अब नाच ना आवे त अंगनवई टेढ़। हाँ। हमहू यही कहई जात रहे दीदी। हाँ, तू तो कहबई करबू, उल्टा पलटा। जा अम्मा के बोलाइ लियावा। अब वहाँ जवन नगद नगद पूड़ी बेलही है, तनी बड़ी बड़ी कि देखत रहि जाबू। खाबई नाई करतीन, उनकरे सहूरो जा। का बैठी होगी थिन? इनकरे यार के थक सहूर नाई दुलहिन, गोबरही अहिन। आँच आराम से लगावा, ढेर रहे तो जानत हऊ खराब होइ जाए। उतार दे। आई गए। ए दीदी, उतारी? हाँ, उतार ला। दा। इतना आँच कइ के सेकत हो तो कच्चे रहे अंदर, ऊपर हो जाए। देखू नक्शा पा दी नौतई में। तब न बरा जाता। केतना कम करी है, नहीं तऊ लगाई दीन है। लगाई दीन है तो तू केथा भी बैठी है वहीं। उठाई ले। देखावे। नहीं, ये नहीं। लपटियन न होते बड़की तो बनू न पावत। नहीं। मोट पातर, मोट पातर, यही छितना, छितना पूड़ी बनवत हो। ये नहीं बेलिन है। के? कौन? हाँ। ये तो खाली सूरत शकल देखे बा। या कच्चे उल्टा तो तू बड़ी गुनी है हो का? होई देबू वहाँ, हाँ, माई। देबू टूट जाए चिमटा से। जराई। तो जरा दे हो दे ना। बेले हैं इनका बहुत सेके ना आई यहीं तो का जाना ही कैसे बनत है। हाथे से उलट दे मना, नहीं तो इतना बड़ा चिमटा लग बैठी है। हाँ, जैसे जना रोटी हमें उल्टत है। या ले। का टूटू जाए। तो हई खाओ टूटा टूटा। सीधा तोहरे मुँह में धरब, ये जान लो। कुल तोड़ना है क्या? अरे बाप रे बाप, कलछुल भर के। अरे पेनिया से बोर के लगाउते का है ना? होई गया? धर ओका खोरी में। हला तोहरे मुँह में नाई देत ना है। वो आँच अंदर ना हो। अबे पलटे जिन होई दे। या देख कितना नीक पूड़ी बेले हई। हाँ दीदी। देख, अखिए फोर खले देख। अरे या। दीदी, तोहरे आवत है। देख या। इहे इन्हें से सहूर बोले भी ना सब माई हो जाई हमार। एक बात बोले तो चट बोलत जाबो। अब बनवे के सहूर नाई ने। खपसत बा, खपसत से चिमटा नाई के। कन्नी के एकरे मुँह में नाई देते ने। इतना नाई उलट पलट जा दुलहिन, एक दाई, दुई दाई। उदत रहा था कन्नी कम से कम होई त दा कड़ा, पर टूट जाए तब त ऐसे पलट देबू त। एक त हवा चलाता है। लगावा तेल, दा एहर हम लगाई। कुल तो हाई करबू त हम सब चली जात है। अच्छा, चली जा तू काहे न? नैहरे जाता हूँ का? हाँ, तू तो कहबे करबू नैहरे जा, बिटिया के बोलाई ले, दे दे खाए। अरे अबे कहत अहिन, जब जाए के होए त नहुक फाटे, जाए थोड़ो देही। हाँ। तब रोक ले है कि जिन ले बार। तब तक कहीं के हमें बनाए खियाए। हट जो ना, आउ एहर बैठ, दे अम्मा सेंके तेल लगाई लगाई बढ़िया से। हाँ, बस सेंके। हम बेलत है। कहत रहे घर में आलू मीज लेत जा, तो कहत है का लो ये फोरत है। का फोरत है? पहले मने मीज लेत अच्छे से। हाँ, जाई हमें क्या। हम बेलत ही न नगद नगद, तू सब ओकर का चिंता ले हऊ? ए, महू बेल लेबे भर के। हटत जा, तीनों जनी जात जा, सोवा। ले। तू जा, हा खाद उठ होई गयो, अब गरमाई दिमाग जिन चाटा। हाँ, ले। अरे, खुश हो गई ना भाई। और का समझे हऊ? ए बिदा नेने नेने करत रहिन बैठ के कब जो खात ही दुल्हनिया, पूछ नगद बा। ठीक बा, जाते पूछ ले। हाँ, जो। और चटनिया दे दे। ठीक बा। अम्मा, नीक उक बा? हाँ, नीक बा दुल्हन। धनिया, मरचा, लहसुन कुल पीसे रहे। और मरचा एक झउआ डाले रहे, हम कही जाइए तीत होइ जाए। हाँ, बड़ा चपकोर बा, बड़ा मस्त बा। अब हम काहे के बनवाए जानता हो? हाँ। पड़ोसी के हियाँ बनत रहा, गए रहे, देखे रहे, खीर पूड़ी बनवत रहे ना आलू के। मन तो कहेस खाए ले, लेकिन वो दे ही जानता हूँ। हम कहे, "देवाई दू ठे बिट्टी," तो कहता है कि नहीं, मम्मी से पूछ ले तब देबै। एक मारा हम कहे, "हटा, हमरे घरे आलू खुदे बे, हम अपने पतोहुन से बनवाई ले, खाई ले।" तब आई रहो बनवाई क्यों है? हे अम्मा, उ लेबू एक आखे? नहीं, बस होइ गया हमार भरिया। ठीक बा? हाँ, बहुत बढ़िया दुल्हन, तोहार हाथ लाग रहा तब न नीक रहे। हाँ, एक आख खाऊ लम्बा यही बात पे। नाही, रहे दे, पेट भर गया, अब धइ दो, वहाँ खाबे। हाँ। अच्छा, ठीक बाटे। अब एक जाई तब हमहू से खाई। हाँ, जा, जा, खात जा, लेकिन हमें भी न दू ठे बचाए दो। हाँ, बचाए त देबै, केरा मान ले। कुल से का ये बनाई लेत गए हमसे। ए त बनवत रहिन हे या, देखा कैसे बेले हइन है। हे दीदी, सीख ले ही। रहे दे। यही हम बेले है और यही ये बोले है, या फर्क देखा। तू पहले क्या है वो हमार देखी देखा सीख ले है वो। अब ये भाई अक्कल आई है तो तोहार देखी देखा इहो सीख ले। तोहार देखी देखा का सीखे अम्मा, तोहरे खुद ऐसा हुर नाई रहा के थौक आई रहे जना जनती नाई। रिकमच एस खियाई दे रहू अलगजरा एस कि आज तक सोचित ना खाई तबई नगद उल्टी होत है सोच के। ए दीदी, मसाला वसाला भुजी ना, घोर दई। अरे बड़ी खुश भई रही, लहसुन वहसुन कुछ कैसे ही उलेर दीन, केथा उलाए नाई बना रहा। दुल्हनिया वैसन हम कबो पाई त फेंक देई थरिये, लेकिन हम कहे सास बनाए ब खाई ले। अरे दुल्हन, उ लइटिये चली गए रहे, अब जानत हो तई मोर शरीर लेके सिलिप के पीसई, लहसुन पियाज तो कुल रहा। खा गबर गबर, चल दुल्हनिया मौसे खावा जाए। चला दीदी, आवत हई। हाँ।